रूपा? रूपा आ रही है? हाँ, तो उसको लाओ, जंगल में रोमांस किया जाएगा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? सरदार जी, जय भवानी। जय भवानी। और सरदार जी, ये जिम्मे हुए कुछ आज मेला वेला लागे, बड़ा सुनत है, बहुत मशहूर मेला लागे। कौन मेला लगवा रहा है? अभी मेला लग रहा है गांव में सरदार। कौन लगवा रहा है, पता करो, उसमें कौन कौन आ रहा है। सरदार, सुनत है कि ये सरायपुर जंगल में ना गौरी शंकर बहुत बड़ा मेला लागे वाला बा सरदार। और हमें कौन लगवा रहा है वो? अरे, मेला लग रहा सरदार जी, उहे पता पाए कि रूपा हुआ आवत है। रूपा? रूपा आ रही है? उठा के उसको लाओ, जंगल में रोमांस किया जाएगा। जाओ, रूपा को उठा के लेके आओ। जी सरदार, जाता है। सरदार जी, अब कैसे मिली? वो भाग गए बैठे। हम वहाँ लेके वो बजरिए में। जाओ हे, ढूंढ के लेके आओ जल्दी। ठीक बा सरदार, ठीक बा, जात है। सरदार का करे? कहो भाई, ये यार सरदारवा बड़ा खड़ूस यार बोला बा यार, का बताई? का करबा, हमारा डर लागत, जैसन डांट दे, लागत गांड फाट गया है। ये एक पिस्टल ले जाए, हम तो पैसा ही कम चलेंगे। कहो, हम्मे से एक तो पता बाटे कि शाहीपुर जंगलवा में मेलवा लागे, लेकिन रूपा के नाय पता, कैसे न बाटे, कैसे पता लागे कि रूपा के ले चल जाए? जानते हैं? वो सरदार हैं, उनके का ना का चला, कौनो पाई मेले वाले हमें से एक पता ना वहाँ ना आए। अरे मेलवा के पता ही बाटे, लेकिन वो रूपा कैसे चिन्हब? चला यार, कौनो लड़की ओकरे हवाले कर दे यार, का बताई यार, जवन बतावा सरदार है ना अपन, अब चाप देते न, हमें आखिर बाहर निकल जावत। लेकिन अब देख हमारा गांड फाटत बा, सरदार जानते हैं, हुकुम माने पड़े। अब उहे त कहत है कि चला कौनो जौने मिले हो उठाए ले चले, सरदार जी के दे दे। कौनो पकड़, उठा ले, मेल से हम ना जाबे यार, कौनो पकड़, तो लड़की चला उहे मेला में जौने मिले हो पकड़ के लेके आवा जाए। अरे, उनका जौने लड़की पाए हो, लीट उठा के ले चला आए हो। चला ठीक। ठीक बा। अरे दोस्त, इसी को उठा ले, यही को उठा ले, बहुत बढ़िया दिखाता है। यही को लाई चला, सरदार जी के दे दीन जाए। अब कहाँ चल जाए, मेला में रूपा है रही, उठावा। रूपा के नहीं लागत बा, उठा ले सरदार। हाँ, हाँ, उठा ले, उठा ले। दोस्त, अब जो कहता है का? उठा के ले चला सरदार जी के लगे। अरे यार, पहले हमसे काट लेवा जाता है यार। यार, लाई के चलबे कि उठा ले सरदार लायक भाई। तू सब के यहाँ? हमसे भाई ये गुज्जर के मनई है, जानता हो? कौन गुज्जर के? अरे तू जवान बाटू ना, हम पहले चला, पहले चला, हम ले चला तो का गुज्जर के लगे समझा, क्या माल बढ़िया मिले बा। हमें छोड़ दो। छोड़ा वोड़ा कुछ ना। गुज्जर को सरदार भैया। किस कलर चड्ढी पहने हो तुम? सरदार, सरदार, ले जाए। अरे, थक गए सरदार। रूपा, रूपा। हाँ? का बे? किसको उठा के लेके आया? सरदार जी, रूपा के लेके आए हैं। अरे, रूपा है एक नचनिया। हाँ? इससे अच्छा उठा के लेके आ। ना, वही जवानी रहे, या तो सरदार जी ले आए। सरदार जी देख लेने, ये हमें देखे रूपा एकदम खिली रही। ए, साले नचनिया लेके आए हो, मन करता ठोक। देख ले, अब ये आप सरदार के जितना कहे ना बढ़िया आइटम आई ना तो लेके आए उनको पसंद। सरदार जी के पसंद ही ना आई ने, का कीन जाए, बढ़िया टकाटक तुम लोग साथ में रहने लायक नहीं हो। सरदार जी, ऐसी कोनो बात ना है। आउट। सरदार जी, आप पसंद ना हो? नहीं। सरदार जी, आप पसंद ना है तो का कोई हमें से बचाई ले। साले बदतमीज, इसको ले जाओ, बाइज्जत छोड़ के लेके आओ, मैं ठोक दूंगा, तुम लोग साथ रहने लायक नहीं हो। चल, हम तो कहीं रुक गए। चला भाई, ये छोड़ के आई। अब भाई, चला ना, गड़बड़ा ये मैं गोली थोड़ी। हेलो गाइस, नमस्कार, हर हर महादेव। हम कॉमेडियन अंकुश पागल और ये हमारी पूरी टीम है। तो हमारे चैनल का नाम है पागल कॉमेडी शो 99। आप लोग जाइए, वहाँ पे वीडियो देखिए और दबा के वीडियो को शेयर कीजिए और लाइक कमेंट जरूर करें और हमें फुल सपोर्ट कीजिए। सब्सक्राइब जरूर करें दोस्तों, और हम छोटे कलाकारों को आगे बढ़ाएं। आप लोगों से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है।